टिफिनिया अपने बेगवा मा धई लिहे हन। पता नहीं अम्मा आज काव बनाए हन, काव नहीं बनाए हन। जाए दियो, बूढ़ पुरनिया मनई हन, जौन बनाए दिहिन ओका हम खाई लेब चुपाई मार के। कम से कम टइमिया पे टिफिनिया तो बनाई के दइ दियत हइन। नाही तो घरा मा और दुई जनी हइन, केहू नाही हमें बनाई के देतिन टिफिन। अगर सास न बनावे तो हम खाइन का ना पाई दादा। दुलहिन, ए ललका दुलहिन, ए ललका दुलहिन, देखो दुधवा गरमाए दिहे है, गरमा गरम दुधवा पी लियो। अम्मा हो, हम दुधवा उधवा नाही पियब, वैसो हमें कमवा पे जाए का देरी होइ गए। दुलहिन, दुधवा नाही पीबू तो तोहरे जांगर कहाँ से आए? और जो जांगर नाही रहे तो कमवा कैसे करबू? और कमवा नाही करबू तो पैसवा कहाँ से आए दादा? लियो लोटवा पकड़ो दुलहिन, जल्दी से दुधवा गरमा गरम पी लियो। वैसे अम्मा, टिफिनिया मा आज का बनाई के दिहे हयू? चार ठो परेठा और आलू के भुजिया बनाई के वही टिफिनिया मा धई दिहे हई। अबहीं कलिहे तो परेठा खाए रहेन अम्मा, आज फिर परेठा बनाए दिहू दादा। देखो दुलहिन, खाए पिए मा लिचड़पन ना देखावा करो। अरे खाए पिए पे तनी ध्यान दिया करो, काहे कि तू सरकारी नौकरी करत है, कोनो ऐसे वैसे नौकरी तो करतिउ नहीं। सरकारी नौकरी पावे के लिए मनई नाक रगड़ डालत है, तब्बो नाही मिलते, और तू तो सरकारी नौकरी करते है। यही से दुलहिन, तोहरे खाए पिए पे हम ज्यादा ध्यान दियइत है। अम्मा, हमें जितना तू मानत है, उतना हमरे लिए बहुत है। इतना शायद हमार महतरियो हमें नाही मानत रही होए। कहत है दुलहिन, तोहरे लगा 200-400 रुपया होई तो तनी हमें दइ देतिउ, काहे कि एक जनी से उधार लिहे रहेन, उन्हीं का दिए का बाय। वैसे तुहे बेगवा मा पैसवा रखत हम देखे हैं। अच्छा अम्मा, ठीक बाय, रुको हम देखत हई हमरे बेगिया मा बाय कि नाही बाय। कहाँ रखे रहेन पैसवा? यही समनुआ तो रखे रहेन। देखी तो, मिल गए, मिल गए दादा। ई लियो अम्मा पैसवा, और तनी संभार के रखियो, कहूँ गिराई उराई ना। अरे नाही दुलहिन, पैसवा अपने अचरवा मा हम गठियाए लियब तो कैसे गिरी दादा? और अम्मा, तू कैसन खाद वाद डाले के पैसवा मांगत रहिउ? तनी हमें सैलरिया मिले दियो, तोहरे हथवा मा ना पैसवा दइ दियब, तो आपन खाद वाद डलवाए लिहू। अब तुहिन बताओ अम्मा, जितना खाद वाद डलवावे का बाय, कुल टेंशनवा हमहिन का बाय, और केहू का तो टेंशन बाय नहीं। अरे दुलहिन, वे लोग का टेंशनवा कहाँ से रही दादा? जब काना फूसी से छुट्टी मिली तब ना टेंशनवा रही। अरे वे लोग तो जब देखो तब देवरान जेठान हरदम खुसुर फुसुर, खुसुर फुसुर लगाए रहत हइन। बड़की कुछ जदवा चुंगलखोर बाय, जब देखो तब झिनकी के कनवा हरदम भरते रहत है। यही से हमार नौकरिया करे का मना नाही कहते। नौकरिया कइके पैसा लाई के घरा मा देबो करीत हन और सब हमें देख के जरबो करत हइन। अबहीं हम हई तो हमरे ललकी पतोहिया के ई हाल बा, और जब हम नाही रहब तो हमें लागत बा दुई ठो रोटियो केहू टिफिनिया मा बनाई के नाही देई। हम तो रात दिन यही चिंता मा मरी जात हई कि हमरे ना रहे पे हमरे ललकी पतोहिया का के देखी दादा। कुछ नाही होई अम्मा, नौकरिया का करे के लिए करत हई? खवाए पियाए के तुहें टाइट रखब, इतनी जल्दी तुहें थोड़े ना जाए दियब हियाँ से। अरे हमार निक्की पतोहिया, अरे हमार बिटिया, अरे हमार दुलहिन, तुहिन तो एक ठो लायकदार पतुआ मिली बाटिउ दादा। देखे वाले यह न सोचत हइहें कि बुढ़िया लालच मा पड़ के अपने पतोहिया के देखभाल करत बाय, लेकिन उ तो हम न जानित हन कि हम ललचही हइये नाही हन। अरे पीठ पीछे मनई दुनिया के बुराई करत है, का सब वही मेर होई जात है? कहत हन दुलहिन, 20-30 रुपया होते तो तनी हमें दइ देतिउ, के जाने हमार समोसा जलेबी खाए के मन कहे तो केसे मांगे जाब? हम देखे हन बेगवा मा तू 40-50 रुपया निचवा चोरवाए के रखे हयू। का हो बिटिया, काहे तू सुकुर सुकुर खात हयू? अरे तनी झटपट खाओ, बर्तनो तो धोवे का बाय। और कुछ चाही तो यही लागे बोल दियो, हम तुमका लाई के दे दियब। नाही रे मम्मी, और कुछ नाही चाही, यह इतना नाही खाए पावत हन। जब नाही खाए का रहा तो का करे इतना धरवाए लिहू है? जब धरवाए लिहू है ना तो तुमका खाए का पड़े। मम्मी, मम्मी, यही में से तनी तुहू खाए लेना, हमार खनवा जल्दी ओराई जाई। अरे नानी, अब्बे ये सब कहिहें कि बिटिया के नाव धई के खनवा अपना खात बाटिन, अन्नासे अपने दादी से चार ठो बतिया सुनवावे पे लाग हयू। खाओ जल्दी। दिना भर कुचुर कुचुर खावा करत है, खाई निकारी, खाई निकारी। अरे जब ओकरे नाही हजम होते तो का करे थरिया भर भर के खाए का दियत हयू? देखो अम्मा, हमरे बिटिया का तो कुछ कहियो ना, चाहे खाए चाहे बहावे। वैसे लड़कन का तो कमो है, आधा खइहें आधा बहइहें। तोहर आदत बन गए बा हमरे बिटिया का खाए का लइके हरदम सुनौते रहत हयू। अरे तो उतने खनवा ओका दियो जितना खाए पावे। तोहर कमाई तो एमा लागत नाही बाय, जे कमात बाय उ ना जानत बाय, तुहे का बाय? थरिया भर के दे देबू, आधा खाए आधा बहाए। जेका सीखे का हुए तुहसे सीखे, बतिये बात में कैसे ताना मारा जात है, बहुत अच्छे तरीका से जानत हयू। देख मोटकी, हियाँ हम तुहसे बहस करे का नाही आए हई। तो का करे का आए हयू? हमरे बिटिया का खाना निहारे आए हयू? नाही, ई कहे आए रहेन ना कि ललकी पतोहिया के कपड़ा वही नला के लगा रखा बाय, तनी ओका धोए दिहू। एतना हमरे गर्ज नाही पड़ा बाय कि सबके देही पर के मैल कुचैल हम धोई। तब जौन खात हयू थरिया भर भर के ना, खूब बढ़िया से खायू। थरिया भर भर के नाही, हम तुहका तसलोए भर भर के खवाई दियब। अगर कपड़वा नाही धोइबू तो जाने रहो। देखो अम्मा, ई कुल आदत तोहरे मा बाय, थूक के चाटे वाला। हमरे मा नाही बाय, हम नाही केहू के गोड़े के वही के कमइया खात हयू। तनी ई बताओ अम्मा, ललकी सरकारी नौकरी करत है तो ओकर घरा में बहुत जान मान होत बा, का हमरे लोग घरा में काम धाम नाही करतेन? कौन काम करत है तू? ऐसन कौन काम करत है? का तोहर महतारी घरा में कोनो फैक्ट्री खोलवाए दिए बा, घरा में पैसा बरसी? अब्बे एक दिन खनवा न बनाई, भूखे रह जाबू ना, तब वही लागे पता चली। रहा दियो मोटका हमें सिखावे का। अगर इतना ही तू करे वाली रहतिउ ना, तो सुबेरे उठ के परेठा भुजिया के सब्जी ललकी खातिर बनाए के दे दिए होतिउ। जब तू नाही बनौतिउ, तब्बे ना हम अंधियारे उठ के परेठा भुजिया के सब्जी बनाए के दियत बाटेन। अब्बे न बनाए के देई तो बेचारी खायू का न पावे। तू तो अम्मा अपने स्वार्थ के लिए सोए उठ के टिफिनिया बनाए के दियत हयू, नाही बनैबू तो कैसे चाटे का पैबू? तोहार स्वार्थ नाही बा, केकर कमैया बैठ के खात हयू? तोहार भतार कमाई के लाई के दई जात बाटे, दाल चाउर आटा ई कुल कहाँ से आवत बा? नाही, हमार भतार तो ई घर के लिए कुछ करबे नाही किहे हैं। जब कमाए कमाए लाए के दियत रहिन तुहका, तो रखत रहे, बहुत अच्छा लागत रहा बूढ़ा। आज जब उनके पास कोनो काम धाम नाही बा, तो हमें कमाई देखावत हयू। का तू बियाहे से पहिले सपना देखत रहिउ का कि हमार बेटवा केतना कमात बा, केतना नाही कमात बा? सपनवा देखत होइबू तू, हम नाही। देखो अम्मा, ज्यादा हमार मुँहा ना खोलवायु, बताए देइत है। कपड़वा धोए का हुए तो धो, नाही तो आपन चूल्हा चौका लइके अलग होई जाओ। हमार ललकी पतोहिया सबका जिम्मेदारी नाही उठाए बाय कि सबका बैठाई के खवाई। हमार भतारे नाही ठीक बा, उ दहिजरा के नाती अगर सही रहती ना तो तोहार चार ठू बत्ती आज हमें ना सुने का रहते। तो काहे नाही अपने भतारे का अपने अचरम बांध लेतिउ, यहर वहर ना उड़े पावे। तुहिन काहे नाही बांध लेतिउ अपने अचरवा के कोनवा मा? जैसे मझिलके बेटवा का, छोटके बेटवा का अपने अचरवा के कोनवा मा बांधे हयू ना, वैसे बड़को बेटवा का अचरवा के कोनवा मा बांध लियो। महतारी हई हम, हम तो अचरवा के कोनवा मा बांध के लड़िकवन का रखते रहेन, लेकिन जब से तू आयु ना, तब से छुड़वाए के अपने अचरवा मा बांध लिहू। जाई के चुपचाप से ललकी पतोहिया के कपड़वा धोए दिहू। जाई के तुहिन धोइबू ओकर कपड़वा, हम तो नाही धोइब। सुन मोटकी, अगर ओकर कपड़वा तू नाही धोइबू ना, तो जाई के अपने ललकी पतोहिया से हम मना कइ देब, तोहरे लोग के खर्चा पानी उठइबे नाही करी। खाए लिहू बढ़िया से थरिया भर भर के, जौन चाबी चाबी के खात हयू। अरे जात कहाँ है बूढ़ा, तनी हमरो बतिया सुनत जाओ। जाए के अपने छोटकी पतोहिया से कहि दिहू, हमरे लोग के खर्चवा ना उठइहे, नमक तेल रोटी खाए के रहब, लेकिन ओकरे गोड़े नाही गिरे जाब। तनी से सरकारी नौकरी का करे लागिन ललकी, तब से सब ओकरे आगे पीछे घूमा करिहे, ललकी ललकी, मझिलकी मझिलकी लगाए रहिहे हरदम। बड़की झिनकी के तो कोनो गिनतिये नाही है। अरे माई हो माई, घर मा केतनो काम कई डालो, लेकिन घर मा ना कुछ होइबे नाही करते। कमवा करत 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 हम एतना थक जात हन, जैसे लागत है करेजो अब्बे मुँहा से निकर आए, लेकिन तब्बो बूढ़ा का तनिको तरस नाही लागत, हरदम देख के घुड़मुसाने रहत हईन। जब देखो तब खाली ललकी के बखान किया करिहें। काहे, जौन सरकरिया नौकरिया करत बा यही लिए का? अरे ललकी के कमाई के कुल पैसवा तो बूढ़ा धइ लियत हईन, कोनो हमरे सब पावत हई? झिनका भौजी, ए झिनका भौजी, अरे बहिनी तू कब आयु अपने ससुरारी से? यह भैया तो आवत है भौजी, सुनन है ललका भौजी सरकारी नौकरी पाई गए बाय। झिनका भौजी, कहाँ गई ललका भौजी? देखो बहिनी, हम तोहरे ललका भौजी के ठेका लइके नाही बैठी हन कि कहाँ हईन, कहाँ नाही हईन। काहे, तू घर में नाही रहतिउ, तुहे नाही पता बा कि कहाँ हईन? देखो बहिनी, हम अपने बाल बच्चन में लाग रही थन, काम धाम में लाग रही थन, हमें का पता के कहाँ आवत बाय, कहाँ जात बाय। तनी एक बात ई बताओ झिनका भौजी, पैसवा तो ढेर कमात होइहें ललका भौजी। हमहू ललका भौजी से कहब कि हमरे मनसेधू का सरकारी नौकरी देवाए दिए। काहे ई कुल बतिया तू हमें सुनावत हयू बहिनी? काहे न जाए के अपने ललका भौजी का कहतिउ? उन्हीं के लगा तो हम आए हैं। कहाँ हैं ललका भौजी? पता नहीं कहाँ हैं तोहार ललका भौजी, हमसे ई कुल ना पूछो। अरे पूछे से काहे चिढ़ जात हयू? का होई गे बहिनी, के चिढ़ जात बा? यह झिनका भौजी, पूछत है ललका भौजी कहाँ हैं तो कुछ बतौते नहीं हैं। अच्छा अच्छा, तोहार माई सबेरे से निकली हैं बहिनी, अबहीं तक आइन नहीं। दीदी, तुहू कमअकिलिए बाटिउ का? बहिनी पूछत हन अपने ललकी भौजी का, आ तू बतावत है उनके माई का। उन्हीं के बतिया तो हमहू करत हई, सरकारी नौकरी वाली माई के। ए बड़की भौजी, ललका भौजी से काहे इतना गुस्सान हईन दादा झिनका भौजी? अरे बहिनी, वे गुस्सान नाही हईन, तोरे सरकारी नौकरी वाली माई के नौवा सुन के चिढ़ जात हईन। चिढ़ जात हईन कि केहू के उन्नति देख के जरि जात हईन? जाए दियो बहिनी, उन्हें चिढ़े दियो, जाए के तू आपन हथवा गोड़वा धोए के तनी आराम करो। का बिना मतलबे के बहिनी के मुँहे लागत है तू? ऐसने बतिये करत हईन बहिनी। अरे नैहरवा आए हयू तो पहिले अपने वह सब भौजाइन के हाल चाल पूछो, जे बाय तोरे समनवा, जे नाही बाय जब उ आए जाई तो ओसे ओकर हाल चाल पूछू ना। अच्छा ई कुल बतिया छोड़ो झिनका, हमार बतिया सुनो। अम्मा आए के हमसे कहत रहीन है ना कि ललकी कपड़वा बदले बाय, जाए के नला पर कपड़वा साफ कइ लाओ, तो हम कहे ना ई कुल हमसे नाही होई, हम थुकनी चटनी नाही हन, तुहिन थुको तुहिन चाटो। एकदम सही कहियो दीदी, ऐसने कहे का चाही। अरे बूढ़ा घूमे ना ओकरे आगे पीछे, काहे का कि वे कुल चाटे का पावत हईन, हमरे सब काहे ओकरे आगे पीछे घूमे जाई? ए दीदी, ए दीदी, ए दीदी, आइ गई सरकारी नौकरी वाली माई। ए दीदी, तनी भर हमार टिफिनिया धोए देबू? नौकरानी समझे हयू हमें? तू तनी सा नौकरी का करे लागियो तो तोहार हम गुलामी करब? बड़की दीदी केहू के आगे थूके चाटे का नाहीं सीखे हैं, एतना जान के राखियो, वो थुकवावे और चटवावे का सीखे हैं। कमवा कइके आवत हन, तनी तोहरे लोग हमार एक ठो टिफिनियो नाहीं धोए लायक हयू। अब्बे जो कमवा करब बंद कइ दियब ना, तो बढ़िया से खाए लिहू। अपने नौकरिया के बल पे हमें धमकी दियत हयू? तब ठीक बा दीदी, जब ऐसने बात बाय ना, तो हम अपने बूढ़ा का और अपने मनसेधू का लइके अलग होई जात हई। तोहरे लोग बढ़िया से यहीं बनावा खावा किहू। अरे ललका दीदी, तू बड़की दीदी के बतिया के बुरा काहे मानत हई? वह वैसने झल्लियाए जात हईन। लाव टिफिनिया हमहिन माज दियत हन। दीदी के हंसी मजाक करे के तनी आदत है, वह पागल हईन, पागल। ला तोहार टिफिनिया हम धोए दियत हन, कहबू तो एक कप चहियो बनाए दियब। रहे दियो झिनका, तू रहे दियो, हम अपने हथवे आपन टिफिनिया धोए लियब। का रे झिनका, कैसे तू अचानक बदल गयू? तू पगलाए गए है दीदी? अपना तो भूखा मरबे करबू, अपने साथे साथे हमहू का भूखा मरबू। जनते है ललका दीदी के पैसवा से घर के खर्चा चलत बा। अबे सास का और अपने मर्द का लेके अलगे होइ जइहे ना, तो एक एक अन्न के लिए हमरे लोग मोहताज होइ जाब। तब का झूठ मूठ के नाटक करत रह्यू, ललकी का देख के नाक भौंई मार सिकुड़त रह्यू। अबहीं तक तो हम जानत रहन बूढ़े खाली थुकनी चटनी है, और तू तो उनहू से ज्यादा थुकनी चटनी निकलियो दादा। थुकनी चटनी नाही निकरन दीदी, जेकर खाई वही के गुण गाई। भैया बहिनी लोग, आजकल तो यह जमाना है, जे कमाई मनई वही के गुणगान गाई। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।